के नाहीं है, जब तक जियब तब तक मुर्गा मछरी खाइब। अरे मन चंगा तो कठौती में गंगा, ई कहावत सुने है? ऊ कुल देखावा करे हम नाय सीखे है कि जीभ से लार टपा करे, कंठी माला जपा करी। अरे लइके आओ रे बिट्टी नमकवा। हेलो दोस्तों, आप सब कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जिज्जी का वीडियो। वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना। आज के वीडियो में बहुत मज़ा आएगा, एंड तक का वीडियो देखिएगा, बहुत मज़ा आएगा। इस तरह वीडियो भाई ऐसा कहीं भी नहीं पाएंगे होंगे भाई। पूरी फुल नहीं वीडियो देख लेके 4-5 मिनट के आगे भी देखना तो बहुत मज़ा आएगा। चले चलते हैं वीडियो पे। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना। अभी मजा आएगा ना भिड़ू। अंडवा में लगाए के खाए लेई। बिटियवा से कहत हई नमकवा लावे के, बिना नमकवा लगाए अंडवा खाए में अच्छा नाय लगता है। हम खाए पिए में लजाते नाहीं, और ना खाए पिए में कौनो रकम हम देखावा करी। अरे खाए वाली चीजिया है तो मनई खइबे करी, तो का वही में देखावा करे के बा? उ तो बतिया तू सहिए कहत हउ चाची, ना खाए पिए में लजाए के चाही, ना देखावे करे के चाही। लेकिन चाची, एतना कुल्ले अंडवा तू खाए लेबू? अरे भक, ई तो कुछ भी नाहीं है। जाए के पूछ ले हमरे बिटियवा से, घरा में 2-2 किलो मुर्गा, 2-2 किलो मछरी अकेले में खाए जात रहे। त ई चार छह ठो अंडा हमरे लिए का है? ई तो नकसुहनी है, कौनो कोने हमरे बुझइबे नाहीं करी। देई का एक आध ठू, खइबू? नाही चाची, तोहार बिटियवा तोहरे लिए लाए बा, तो का वह में हम चली बटावे? तू ओकर माई हउ, तू कुल खाए जइबू, तुहें कुछ नाहीं बोली, लेकिन हम ओकर जेठानी हई। एहमन से आधो अंडवा हम खाए लेब ना, तो घरा में होई जाई बवाल। नाही बिट्टी, हमार बिटियवा ओहमन के हइये ना है, ऊ तो उल्टे और तोहार बड़ाई करत है। अच्छा चाची, छोटकी हमार बड़ाई करत है, लेकिन ओकरे मुँहा से कहियो हम सुने तो नहीं। मुँहा पर केहू थोरो ना बड़ाई करत है, पीठ पीछे बड़ाई करत है। यही से तो चाची अलगाई गए हैं। तू ना अलगान हयू, इतना जान ले हमार बिटियवा भले अलगाए गए बा, लेकिन ओकरे मना में जेठानी के लिए प्रेम कूट कूट के भरी बा। भाई देख लीजिए भाई, मोटका जिज्जी को अंडा खिलाने के लिए देते हैं भाई। मोटका जिज्जी हमको लगता है भाई अंडों को नहीं खाती है, कुछ भी हमको लगता है भाई नहीं खाते हैं, क्योंकि बूढ़ा तो भाई इतना जोर खाती है भाई, 5-6 किलो, 2-3 किलो तो ऐसा ही खा डाले अकेले भाई, मायने धरता है इतना बहुत। देखते हैं भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना। के चली आई थे। बहुत ही अच्छा करत ही। का कहत है बिटिया? कहत है आवे के चाही, आवे के चाही, बिटिया के दुआरी महतारी के आवे के चाही। अब अंडा मुर्गा मछरी चाप चाप के खाए के चाही। अच्छा चाची, हम चलत हई, सेवई रोटी बना रहे, तू तो खइबू नहीं। तबो आए के तुहें हम पूछ लिए, ताकि हमार देवरनिया ई ना कह सके कि ओकर महतरिया आए, जेठनिया तनको पूछहू एस ना आए। बाप रे बाप, ऐसन हाही पेट्टू के के पूछे जाई? भाई वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हो तो बेल आइकन घंटी जरूर दबाइएगा भाई। मेरा 1000 सब्सक्राइबर, आपसे हाथ जोड़ के निवेदन है कि 1000 सब्सक्राइबर हमारा जल्दी से पूरा करवा दीजिएगा भाई, फिर और मैं अच्छी अच्छी मैं वीडियो और लाऊंगा। अभी भी लाता हूँ और ऐसे अच्छी अच्छी और लाता रहूँगा। देखते हैं भाई आगे क्या होता है। अभी मजा आएगा ना भिड़ू। नाही बोलावे। देख माई, तोरे पिछुए बहिनिया आए बा, यही लगे एकर बियाहवा करा के भगाओ त यहाँ से एका। पहिले आपन तय बियाहवा कर, घरा संभारे वाली भौजी आए जाए, तब वही लगे हम आपन बियाहवा करीब। तोर दुई भौजाइये अगवे से घरा आके संभारत हइन, देखत ना है, तीसरकी अबहिन संभारे के बकिए बा। चल माई, छोटकी भौजी के माई तोका बोलावत हइन। का करे के हम उहाँ जाई? ना हम उन्हें बोलाए है, ना उनके लगे जाइब। जे उन्हें बोलाए बा, उनके लगे रहे ना। यही मारे तो अलगान हइन। आज माई के बोलइहें, बिहान भाई के बोलइहें, परसों बाबू के बोलइहें। एक में रहे से थोरो न बोलाए पौतीन। अलगाए गहिन, अब चाहे जेका मर्जी ओका बोलावे। तो भाई बूढ़ा तो सही भी कहते हैं भाई, अलग हो चुकी, वे अपने हो गए, वे अपने हो गए, किसी को भी बुला सकते हैं। देखते हैं भाई कि किसको कहते बुलाने के लिए। हमको भाई लगता है भाई मोटका जिज्जी, दखना जिज्जी, ललका जिज्जी, भाई सब अलग है। एक बेटा और बाकी है, उनका शादी करने के लिए कहते हैं, बेटियों को जल्दी कराने के लिए उनके भाई कहते हैं। अच्छी सोच है। देखते हैं भाई शादी करवाते कि नहीं करवाते, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। देखते हैं भाई आगे क्या होता है। अभी मजा आएगा ना भिड़ू। तो का करे हम जाई? तौने पे माई ते हमहू कहत है बियाहवा करे के। बिहान के हमरो ससुई आइ जाई, तबो ते कहबे का करे हम जाई उनके लगे। ऐसे अच्छा हम बियाहवे नाहीं करीब। तो का जिंदगी भर हमही बनाइब खियाइब का? ए बिट्टी, तनी जल्दी से मसलवा पीस दे तो। माई, हम खेले जात हई। भाई, अभी लड़की भाई खेलने की उम्र में लड़की की भाई शादी कर रहे हैं। देख लीजिए भाई, खाना बनाने के लिए कहते हैं भाई, वो भाई खेलने की उम्र है भाई, खेलेंगे ही है। देखते हैं आगे क्या होता है भाई। वीडियो अच्छी लगे तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना। पावत हईन, 2-2 किलो मुर्गा मछरी अकेले में खात रही है, तबे तो खाए के मारे बिटिया के दुआरी आके पड़िए हईन, जौन 2-2 किलो मुर्गा मछरी खाए के पावत रहीन। तोहरे घरे आए बा हमार माई? नाही, बुढ़िया खाए के मारे तोहरे घरे आए बा। तब का बोले चली है? तोहरे नैहर के मनई के बारे में हम कुछ नाय कहते, त तू हमरे नैहर के मनई के बारे में कुछ नाय कहबू। कहबू का तू? कहे लायक तोहार मुँहा बा? हमरे नैहरवा से हमार माई बिटिया के यहाँ आके ना रहत है, और खाए के तो बतिये अलग है। चली है हमसे बतियाए, इतना ही लाज लागत बा त का करे अपने माई के बोलाए के अपने यहाँ खियावत है? हमसे के पूछी तो हम सीधे से बताए देब कि छोटकी के माई है। आए हैं बिटिया के यहाँ आपन देह बनावे मुर्गा मछरी खाए के, काहे कि घर में तो खाए के पौती ना, तो सोचत हिन चलो भाई बिटिया के यहाँ खाए के आपन देहिया बनाए लई। भाई, इस वीडियो में मैं दो ही भाग में वीडियो में लेके आया था। पहली पार्ट वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। देखते हैं भाई, हमको लगता है भाई दूसरा पार्ट में इतना भयंकर है, अब तो भाई मज़ा आएगा इस वीडियो में। वीडियो देखते हैं भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना। फैट लगाउब ना, जय जय परबू वही दिया दोनों जनी। हे मोटका जीजी, आपन भलमनसी चाहा त निकल लिया हियां से। हे, नहीं तब दोनों जनी पकड़ के हुमुक दियब, हो जाबू तरहत। आही रे मोरी मैया, दखिनहा भतार काटो, तू हमका कचरबू? रह जा, अब तू लाइन लिया। बोल दखिनही, बोल, बोल, हमका त मारबू, हमका मारबू। अरे ललका जीजी, अरे मैया, अरे मटकी मारत बा, अरे राधा। रह जा दखिनही, रह जा, ये मटका ना जुड़वा पकड़ के हम लटक जाई, अब्बे ये खुदे गिर परी है। No, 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 no. दौड़िया दखिनही, दौड़िया। मार मटकी का मार, मार, कंडिया उंडिया फूट जा। लिया मटका लिया, लिया, लिया। मार दखिनही, मार, मार, और मार, और मार। लिया मटका लिया, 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 और लिया, लिया, हमहू से लिया। अरे मेरे भाई हो, अरे राम हो। भाई मोटका जिज्जी से ज्यादा खतरनाक भाई ललका जिज्जी, दखिनहा जिज्जी भाई। देखते हैं भाई मोटका जिज्जी कैसा भी मारते हैं भाई, रुकने की नाम ही नहीं ले रहे हैं। देखते हैं भाई रुकते कि नहीं रुकते हैं। हमको लगता है भाई आज मोटका जिज्जी को मार ही डालेंगे। देखते हैं भाई मोटका जिज्जी को बचाने के लिए कोई आता कि नहीं आता है। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे मेरी माई, हाँ, हाँ। अब काहे चिल्लाती है, काहे चिल्लाती है? रोज हमरे घर से धनिया मिर्चा मांग के लई है, एक दिन उनके खेते में से ले ली है, तमार बहुत रौब झाड़ती है। ले, और ले। ऐ हमरो ही तो जवन मार तवन उठा के लेके जात है। ये काली लहसुन का उठा लिया, मारिन एकदम हंगामा मचाए दिहिन। ले, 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 लहसुन पतिया वापस ले ले। ले, ले। अरे मेरी मैया, अरे राम हो, मारी, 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 हमार कलेजा निकाल ली। अरे मैया, अरे छोड़ दे लड़की, छोड़ दे। अरे दखिनही, छोड़ दे। अरे राम हो, उखाड़ ले जा, उखाड़ ले जा। जितना मन कहा उतने धनिया उखाड़ ले जा। अरे राम हो, अरे दखिनही ले जा। तो लहसुन, लहसुन उखाड़ ले जा। अरे भैया हो, हमका छोड़ दिया रे। अरे राम हो। भाई आप सबका दूसरा पार्ट वीडियो हमारे समझ से भाई अच्छा लगा होगा। अच्छा लगा हो तो भाई वीडियो को लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा भाई। चले चलते भाई नेक्स्ट के दिन, अगले दिन जौन सा आपका वीडियो चाहिएगा कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा, मैं वीडियो लाने की मैं कोशिश करूँगा। चले चलते हैं, जय हिंद, जय भारत। वीडियो अच्छी लगे हो तो लाइक कर देना, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। 1000 सब्सक्राइबर हमारा जल्दी से करवा दीजिएगा। जय हिंद, जय भारत। अभी मजा आएगा ना भिड़ू।